देखे में। रिंकी कार्टून कॉमेडिया देखे देखे तो इतना हँसी लागत है, इतना हँसी लागत है, मना का तो लुट जाई हँसता हँसता। अरे मोटकी, मोटकी रे। का हुआ है? अरे कुछ काम धाम कइलो नास नहीं का, एक्कौ काम नाई देखात तहरे दीदा में। हाँ, नाई देखात, तोसे मतलब है ना, हमार बहिनिया करत ही, हमसे नाई मतलब है काम बूत से, उ कर डारी, जाने कि नाई, तुहका परेशान होए का कौनो जरूरत नाई है। उहे सढ़वाइन का लाई हो, अब भूज का मार डारो काम करावत करावत बेचारो का। उन्हों का सोचत होइया कौने बहिन से पाला पड़ गए, भैंस से, भैंस से दिमाग से, है नहीं का? हाँ तो का करी, तुहें ज्यादा पीरात हुए, तुहें ज्यादा दर्द पीरा हुआ हुए तो जाओ, जाओ तुही सथवा करवाई लियो, हमें नाई कौनो फर्क पड़त है, लेकिन हमसे ना कहो काम काज करे का। मने हो देखाओ, इतना बुआरी शरीर कैली है हन, मोटुआई का, चर्बियाई का, चली एकर चर्बी झारी हम। हमसे नाई हो पाई कुल काम बूत, है नहीं के? हम ना कर पाएब। हाँ, ना कर, दरिद्दरिन का कहाँ। हमहू चलित है भोजपुरी गाना लगाए के बढ़िया मस्त देखब। हे राजा जी, या का खून कर दा। गूगल, लगा दो गाना। अजय बही जरा पुताऊ। हे राजा जी, या का पुण्य कर दा, अपने ही हाथे हमर खून कर दा, दा। हे राजा जी, या को खून कर दा, अपने ही हाथे हमर खून कर दा। या बनवारी, बनवारी बेटवा। बनवारी बेटवा, या बनवारी बेटवा। ते कौन हो रे भतार काटी? हे बुढ़िया, ज्यादा बोलबू ना, कहीं मार मार के, मार मार के हमार नाम है ललका, अब बनाई दिया तुहे गोलका। तनी औकात में रह के बात करू इज्जत से, जहाँ खड़ी हो तहाँ खड़ी रहो। भिखमन्नी हो, लियो भीख और भागो यहाँ से। ज्यादा चिल्ल पा पी पा करबो ना, त यही 10 तमाचा, 10 तमाचा, 10 तमाचा इतना लगाई देब ना कि बेहोश हो जाबो दोनों के दोनों जने। हम्मे तो अभी जानत नाई हो तू, जानियो, भिखमंगिनिया। हे भतार काटी हे, अभी ते हम्मे नाई जानत है। अच्छा, अच्छा का छक्का छोड़ाई लिया, हम जाने कि नाई। ज्यादा हमसे रबिया ना, अब भिखमंगिन का बोलत है रे? भिखमंगिन का बोलत है? बोला बनवरिया दहिजरा पूते का, बोला, क्या का अपने घर में पाल के रखे है? अब तो तोका भिखियो नाई देब, जा, जा झूरे हाथे भाग यहाँ से भाग। भिखमंगिन होई का जबान लड़ावत ही। अब बनवरिया, बनवरिया का कहा, तू हमारे जीजा हुए। ए बहिनी, तहरे दोनों जनी झगड़ा ना करव, तनी बनवरिया बेटउआ का बलाई देते हो हमरे बस, और हमरे सबका कुछ काम वाम नाई है, भीख वूख हमरे सबका नाई चाही, बलाई दो बहिनी, बलाई दो। ठीक है बाबा, तनी तू ही सीधा इंसान दिखात हव, और तो जहते टेढ़ा है एकदम, नागिन का नागिन फंड उठाए खड़ी ही, हैं। अरे माई बापू, प्रणाम बापू, प्रणाम माई। खुश रहा, खुश रहा बच्चा। अरे माई, बापू, अबही तहरे लोग जिंदा है हो? हाँ, त का ससुर मर गया है? लेकिन माई बापू, तहरे सब 20 साल बाद कैसे दिखाई पड़ी गए हो? अरे ससुर का नाती, चार धाम के यात्रा पे हमरे सब गए रहन, और वहीं रास्ता में भटक गवा गए, वही में कुल गति होई गए हमरे सबका। न मोबाइल नंबर रहा, न फोन रहा, कैसे तहरे लगे फोन करते न हमरे सब? पैदल पैदल घूमत टहरत कैसे हमरे सब भीख मांग मांग खाए खाए कैसे जिंदा है। हमार बेटवा, पता नहीं कैसे गुजर गया, इतना कटी गए रे हमार बेटवा। 20 साल में के तो 19 साल सिर्फ भीख मांग मांग के कैसे गुजारा करा गया है बेटवा। अरे मोरी मैया, तोहरे सब 20 साल भीख मांगे हो? हाँ बेटवा। तब तो अम्मा बहुत रुपया बिटवा लिए हो वो भिखिया मांग के। हाँ, हाँ, जा काटे दहिजरा पुताऊ, हमरे सब भीख मांग मांग के ना बैंक में जमा करा जात रहा। खाए तो आटत नाई रहा, कैसे गुजारा करा जात रहा। आ ना देख लियो, कहाँ से रुपया बिटुर गए हुए भिखिया मांग मांग के। जैसे लागत रहा हमरे पैसा जमा करत रहन भीख मांग मांग के। अरे, के आए बाटे झिनकनुआ के बप्पा? अरे मोटकी, हमार माई बापू हुए। अरे, माई बापू अभी जिंदा है? हाँ रे मोटकी, अम्मा बापू भी जिंदा है। तीर्थ यात्रा कई का लौटा है 20 साल पे। अरे दीदी, ई के हुआ भिखमंगिनी है? आय, जानत हू का दीदी? अरे, ई हमार सास ससुर हुआ बहिनी, ना बोले भिखमंगिन। सास ससुर हुआ? हाँ बहिनी, हमरे सब सोचा जात रहन कि सब मर वराई गए। हमरे सब इनके बरखी उरखी कुल कई दिया गया रहा, रोटी भात कई दिया गवा रहा। और देखो, आज साक्षात चला आए जिंदा होई के, पता नहीं कैसे रे बहिनी। अरे दीदी, दिना खराब चलत है, के जाने भूते परियत हुआ रूप धारण कई के चला आए हुए तो। अरे नाही रे बहिनी, ओनरे ही हुआ सिला, हुआ सिला। ई अम्मा गठरिया में काव रखे है यू? अरे बेटवा, अने कुर्ता हुआ कुलिया फटा पुरान धरा बाटा हुआ, ले आयन कि अपन पहिरिया हरते बिरते कामे आ जाई। ठीक है अम्मा, चलो घरा में, आओ, चलो नाश्ता वास्ता बनवाई, बढ़िया खाना ना बनवाई है। मटकी जा गरम गरम रोटी आ सब्जी कोहड़ा का जा बनाई देता, अम्मा बाबू हमार खइहैं। पहिले नाश्ता बनाई कि खाना? बनाओ खाना पहिले, खाना खाए दबाए का। केतना दिन से भुखान होइहैं, मांग मांग केतना पेट भराला, थोड़ तीन छे भराला, तनी जाओ खाना ना बनाओ बढ़िया का। नाही रे पतोहिया, जा पहिले नाश्ता बनाए दे, पकौड़ी छान दे जा, गोभी का पकौड़ी छान दे और बैगन का पकौड़ी छान दे, बेसन का पकौड़ी छान दे, हमें पकौड़ी खाए बड़ा मन करत है। ठीक है अम्मा, जाइत है, पहले पकौड़िया छान दीत है। और ई के हुआ जौन तब ना हमसे लड़के गई कर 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 कर, ई कौन हुआ बगलिया खड़ी, केका रखे रे बनवरिया बेटउवा, बता पहले। अरे अम्मा, तहसे वका का लेना देना है? चलो तू गठरी धरो घर में, अपन आराम करो, इतना दूर से थका माना आई हू भली भाई, चलाओ। नहीं, पहले हमें बताओ, हमारे एकरे ऊपर तो खून खौलत है। पहले बता बनवरिया बेटा, ई हुआ के है? अरे अम्मा, ई हमार सढ़ुआइन में सढ़ुआइन, ये जोन मटकी ना, उन्हीं के बहिन हुए। हाय रे हमार दादा रे दादा, रमवा रे रमवा, मेहरारू का मोट भैंस रखबे करे है, एक ठू लइया है सढ़ुआइनियो, उहो दाबत ही, मने दू दू डबल डबल खर्चा, हाँ? एक घर का दुई बिटिया आई, आ डबल डबल खर्चा हमरे बनवरिया बेटउवा के उठवाए ही, हाँ? हमार बेटउवा त बिलाए जाई बिलाए, अरे त बिलाए जाबे बिलाए, इन्हन का भगा अपने घर से, सिर्फ ई मटकी के रख। अरे अम्मा, तू ढेर दिमाग ना लगाओ, चलो घर में पहले आराम करो, तब तू परेशान होई। तोसे ऐसे कुल से मतलब ना है, चलो घर में, चलो।